राम जतन? का कहा हो? ई राम जतन पड़ोसी भैया का? जा यार, तो पड़ोसी का यार। कब से भैया तुम्हें कहा था, सेवा पाती न करा, जौन बा तोहरे पड़ोसी का नौता है। हाँ, एक से एक मनई आए जात है ना, पागल कई दिया थे। गाड़ी घोड़ा, हमें साफ सफाई, हम कपड़ा ही लाए चमका दी, पूरा दुनिया चमक जाए, एक्कई दाई में हाथ मारी तो, जौन है। ऐसे बढ़िया तो हमार गड़िया हीरो पचिया बाटे, उ झनझनात पूरा। हाँ भैया। भैया जय राम। जय राम, जय राम। का हाल बा? ठीक है, आपन ठीक है? हाँ भैया, ये गाड़ी वाड़ी मुर्दान बा, ये सफाई करत ही। मुर्दान कहाँ बा भैया? ई तो यार इतनी नीक गाड़ी ले, यहाँ गाड़ी ले जावा तो 1 लाख का नहीं है बाबा। तो भाई चमकायन तो ई देखात बा तो का। अच्छा। हाँ। अरे ठीक बा। और जेकर गाड़ी होए ना, ओकर जब देखबा, 5 साल के बाद कपड़ा धोए जाए। अब ओकरे बाद में गाड़ी वैसे मुर्दान बा। गाड़ी ना मुर्दान। हाँ। एकर जीवन धोई ना जात, उहे जंग लाग जात है। अच्छा। ठीक बा। अच्छा, ई बताओ भैया। हाँ भैया। राम जतन के घर कहाँ बा? राम जतन के? हाँ। वाह भाई, सामने देखात बाटे, मोड़े पे। सीधा जाई? सीधा ना जा, मोड़े पे चला जा, बस वही के सामने घर बा राम जतन के। अच्छा, उन्हीं घर वहीं बा। हाँ, अब आगे मिल जाइए तोरे राम जतन भैया हमारे। अच्छा, ठीक बा, अब हम जात है यार। जा, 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 निकर जा, जय राम भैया। काम से आए रहन भैया, रास्ता बता दे बाबू। जा, निकर जा, वही रास्ता वही आए। ओए यार, रास्ता बा, ओए, सीधा जा एकदम। का भा बा यार, भाई? यार, यही घिर्रिया चढ़ के बाटे ना भैया। तो उठे ना का? उठाए के सोचत है, सही कह दी तो। पकड़े पड़े हो? नहीं, नहीं, अब हम सही कह लिए भाई। बस, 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 ठीक बा। हाँ, तेल वेल डाला, बस सही होई गई। हाँ, तेल डाल दिया, बस सही होई गई। भैया? हाँ, हाँ। यार, कहूँ नेवता उता ना मिलता है यार, ऐसा ही। हाँ? अरे भुक्खड़ है का एकदम से? का बताई जवान। बस यही नौता हकारी हेरा, कौनो काम बूत नहीं हेरा। आज यार 4 महीना हो गया यार भैया, पूड़ी खाए ना मिला यार। पूड़ी? हाँ यार। चला केहू मार डारा। क्यों रे? खाए मिल जाई। अरे यार, मारे यार, कहाँ पूड़ी मिले राजू नहीं के यार, चला जाबा जेल में बंद हो जाबा, छुटबे नहीं करबा राजू नहीं के। बताओ ता जौन, ये नौता फालतू आए केहू जौन लाग दे तू का। अब की जौन है का ना, एक काम करा भैया ना। हाँ, हाँ। अब की पुरान होइन गए भाई। पुरान तो होइ गए भाई। अब की सारे जौन है दूसरा लगवा दिया। पैसवा रखे आज ऐसे बोलता है। पैसवा? हाँ। पैसवा तू धरे ना 1 लाख रुपया खत्म हम पर। हाँ, यही ता रखे नहीं हम पैसवा। बताओ ता चली खर्चा कइ दी हम। ऐसे बात में भंडारा कइया पूरी उरी खा के बढ़िया। हाँ, बस यही सब सोचा, कौनो काम बूत ना सोचा करे का। जय राम भैया। जय राम, जय राम। और भैया ठीक बा? हाँ, बढ़िया भाई। भैया जय राम। पहचाने ना भैया? नौता लेके आए भैया। नौता? हाँ। बैठा भैया, बैठा, पानी वानी लाओ भैया, बैठा, बैठा। और सब ठीक है भैया? तब तक बतला दो ना, भैया, सब बढ़िया, ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, सब बढ़िया बा। धान वाने का हाल चाल है अब की बार? सब भैया बढ़िया है, धान वान फूटत है भैया। कै बीघा लगाए हैं? 5 बीघा लगाए। 5 बीघा लगाए हैं। पानी वानी भैया बहुत न पियाओ भाई, हमें बहुत देर होत बा। नहीं, नहीं, रस घोरे ही, रस घोरे। रस घोरे हैं? हाँ, रस घोरे भैया, पियाओ। नींबू भी बढ़िया डाला गा भाई, पी लिया पनिया। हाँ, हाँ। घामे सावत है बेचारू। और रुका भैया, जौन है, हम चहिया उहिया बनवा ली, चहिया पी लिया जाया। ए भैया, इतना पियासा बा, कभो पनिया ना पी रहा, का हो? ए कौनो दिक्कत ना ना यार, नौतवा तवाई गवा। हाँ, नौतवा आई गवा, हमें बहुत खुशी बा भैया। इनके इतना सेवा कइ दिया ना। हाँ भैया, हाँ। कि बोरिया लइके चला जाए, भर के लइके आवो जाए। ठीक है, लइके। तो जौने जौन है बोले ना, ना है तो फिर सार गुस्सा जाई। चार ठो भैंस बांधे भाई, खवावा जी बढ़िया बल भाई, अपने खावा जी, वो खवावा जी। और खूब चाप के खावा जाए। और मेहरारू का गिधारक को छोड़न जे और जो है चाहे पेटो सार खराब हो जाए, तब बहुत दिक्कत ना है। 6 महीना के बाद नेवता बारा जो नहीं की। और का? मजा आई जी। तो मजा आई जाए, इनका सेवा कइ दिया सेवा जस करा ना कि मान लिया, यहाँ अगर देखियो नहीं बांध के लेके आवत है, हाँ। तो वो कुछ बोले ना है। हाँ, हाँ, वही का भैया, मतलब, आप हम दोनों जने बतियाबो करबा कि हमरो हाल चाल पूछबा? अरे, हम कहन चहिया वहिया बनवाई, पी लिया जाते हैं हाँ, भैया। चाय बनवाओ, एक लोटा चाय बनवाओ। हाँ। जा लेके आवा तो। भाई, हम बहुत पियासा हैं। अम्मा, चहिया बनाओ तो। आवत है, रिश्तेदार आवा है। एक हफ्ता से भैया पानी ना पिए रहन, बिल्कुल चलते है रातों दिन। अरे तो फिर भैया तो ना भैया, यस कहा कि समझदार आदमी रहा भैया, पानी लायक पियाए दहा। अरे हमरे सब बहुत सेवा करी थी रिश्तेदार के। ना, बहुत सही करत भैया। तो भैया, ये घमवा में पैदरे चला आया, का हो? का करी भैया? साइकिल वाइकिल ना लेके आया? ना है, साइकिल वाइकिल ना लेके आवा है। अच्छा, वो जौन गधारा उधारा सी कहाँ पढ़ा तो लिखवा था बराबर है? हाँ, हाँ, सब वहाँ पढ़ा था। चाहे लड़की करा, चाहे लड़का करा, भैया खर्चा लागत है भाई। काउ करबा भैया, पढ़ाई लिखाई में देखत हा 2 लाख रुपया सालाना जाता। हाँ, वो तो सही। अच्छा, ये बताओ भैया, व्यवस्था काउ काउ बा यार तोरे यहाँ? व्यवस्था? हाँ भैया। व्यवस्था यार, मशरूम है, मटर पनीर है, दाल है, चावल बा, पूड़ी बा, सब्जी बा, और ओकरे बाद कलाकंद है। वाह भाई वाह। चहिया बनाइन, नहीं, नहीं, चहिया बना दो भैया, चले आओ, पिया दिया यार। चाय वाय पी लिया भैया। नहीं, चाय वाय भैया ना पियो भाई, बहुत देर हो गया मालिक। तब तो यानी बहुत खर्चा करते हैं यार, इतना हाँ भैया, बहुत खर्चा करते ही, जान लिया कि गच्चा गच्च भीड़ रहे। लिया, लिया भैया, चाय पिया। चाय पी लिया। एक चीज भुलाई गए हम। हाँ भैया। रंडी के नाच कराए है, 20 लौंडिया आई हैं। रंडी के नाच? हाँ। ए भैया, तब तो जरूर चलब। तो यार, जौन है पी के, जौन है डांस करा। मजा आई जे। मजा आई जे। भैया, एकदम मजा आई जे पूरा। हाँ। हुरगंदा ना मचावे के बा, का जाने रहे। हाँ, ठीक है, रंडिया हो। ए भैया। हाँ। हाँ, बस। भैया। कानपुर से मंगाए हैं। एकदम बहुत। अच्छा, ये बताओ भैया, जैसे दारू शराब पीत ना है, हाँ। बियर की व्यवस्था कराए दे भाई। कहा था दारू शराब ना पीते, एकर मतलब बियर दारू ना आटे। इनका बताओ। ये दारू ना आया यार, बियर। तो गांजा वांजा पी ले हमन के हैं। उ शरीरिया में लागत है। भैया, इतना लागत है। जरवा शरीरिया में लागत है। जिंदगिया खत्म कर दे, शरीरिया में लागत ना। नहीं, कुछ ना होता। अच्छा, एक काम करा भैया, अब हमें चले दिया, देर न करा। अरे यार भैया, चहिया चहिया पी लिया भैया। ठंडा जाती है। भैया, ना उतना पकड़ा, हम चहिया पिया थे। देखिए भैया, क्या तारीख है? राम जतन। का कहा हो? ई राम जतन पड़ोसी भैया का। जा यार, तो पड़ोसी का यार। कब से भैया तुम्हें कहा था, सेवा पाती न करा, जौन बा तोहरे पड़ोसी के नौता है। यार राजू नहीं को तू पहले काहे ना बताया यार? तोहरे सब एकदम कुल घर हमार सेवे पानी पे लागा। हमसे पड़ोसी यार बोले चाल ना राजू नहीं के यार, तू यार बताओ यार, क्या बताऊं? यार, हमारा मूड खराब कर दिया, पकड़ा यार। ये काम करे भैया, दे दे। जा यार। चला जा, नहीं तब मरबे करब हम। अच्छा ठीक है भैया। बहुत तेज मूड खराब बाटे, चला जा। तोहरा सबका इतनी देर से कहा था भैया, लिया नौतवा पकड़ा, लिया नौतवा पकड़ा। अरे यार, जा, मूड ना खराब करा यार, बताओ जौन है पड़ोसी के नौता जौन है, मूड चाट ली। बे, जा यार, ना मार दिया बब्बा भाई हम। जा भाई, यहाँ दिया, दिमाग ना खराब करा यार। बताओ यार, अरे यार, जौन है, मूड बना रहा है इतना बढ़िया, सारे चाट ली सारा। यार, कितना ख्वाब देखे रहन यार, चलब जौन है, सारे भाई। जौन है, बोरिया पे जौन है, लौको। हाँ यार, गिया गधा लेके चलब यार, दिमाग खराब होइ गया यार। ठीक है। अब लेकिन भैया जानते हैं, हाँ। केहू नेवता दिया है भैया, इतना सेवा पाती पहले से ना करा भा, पहले पूछ लिया जी यार। हाँ यार। जा यार, इतना सेवा पाती। जौन है, सब चाट ली सार। चला ठीक है, कोनो बात ना भैया, अपने दोनों जने जो ना भंडारा कइके सारी जो ना करा जी, भंडारा करा जी। चला सारे कहाँ ले आई, सारे कहाँ पूरी घरे न बनाए ली फत्ता से। सही। हाँ।